बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। देखत हा भइया, घरा दुआरवा खोल के का जनी कहाँ गई बड़की जिज्जी। चाहे कुकुर आवे, खाना वाना बना के धरे होइहैं ना, कुल छितराई बितराई दे, और खाए कम, छितराई ज्यादा। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अब यही जैसे लागत ही भाई ना कि का बताई हम। हाँ? का है हो दखिनहा, मार आड़ी अड़ाउ देती है। आ कही तोहन कि आवत है, आवत है। अरे बड़की जिज्जी, हम सुने नाही हूँ। का करत रहू, कब से गोहरावत रहे, नाही निकरत रहू। का करब, इहे खाए पी के जोन है, ये निकरी थेन, बैठी रहे हैं। हम कहे, चार ठोरे मटर रहा, वही गेहुआ मा, कहूँ बिरर बिरर। तो हम कहे, ला परा बाटे, ई झुराई जात बा, निकोल के धई दी। और इनके बड़के पप्पा कहिनी, लल्लू बड़के पप्पा कहिन कि जोन है संझा के घुघरी उघरी बनाई दिया। हाँ, अब जाती बा मटर वटर, अब कहाँ मिली? आए जिज्जी, तोहरे तो मारे कुल्ले मटर बोए रही ही। देखेन जोन है सरसइयो में बोए रही हो, और अलुइयो में बोए रही हो, बड़की बड़की छिमिया। एको दिन इहो ना कहू कि ला, एको दिन दखिनहा दई दी। तुहू उहे बात कहबू ना कि जौन एकदम चीर लई जाए। तुहिन बतावा, कई किलो निकरी बा मटर हमरे? एको दिन इहो ना भवा कि हम केहू के जौन है अपने बनाए खाए होई। सगरो लील गा चर लीस हमार। अब की एकदम सत्यानाशे कई दीस। जौन थोर बहुत बचो रहा, का जनी कौन मिला चोराई लई गा हमार मटर। और हर दइये दियत रहेन, का अब की हम न दीत? ऐसन बात करत ही, हाँ? अरे जिज्जी गुस्सा ना, हम तो मजाक में कहत रहेन है। हाँ, वो तो हम जनबे करी थी कि जौन है कुल खाई लीस। कुछ भी कहा दखिनहा, लेकिन ये हमें मजाक भाई पसंद वसंद नाई ना, जानू कि नहीं? अरे जिज्जी, अब रहाई दिया, बस करा, गलती होई गे जौन कही दिहन। अब बैठो बैठो कि बस ऐसे जौन है दुआरिये पर से बतलाई लेबू। आवा, आवा, बैठा, आवा। घरा तो बहुत बढ़िया बनवाए हो बड़की जिज्जी, और जौन है बहिरे से मनई जानी ना पाए कि इतना बढ़िया घर बा अंदर में। बहिरे से तो जैसे लगबू गरीबे है वो। अरे तो ई घर सेते नाही बना है, ये हमार रुपया लागे बा, रुपया, बहुत पैसा लागे बा हमन, जानू। और रही बात बहिरे से गरीब, तो का हम चली ढिंढोरा लेके पीटी कि नाही हमार बहुत बढ़िया घर बा, हमारे इतना बैंक बैलेंस बा, जनवाई तो नाही केहू का। हाँ मोटको, हमका पता बा तू कॉलोनी के चक्कर में है, अंदर अंदर में बढ़िया बनवाए ली है, बहिरे से कच्चे ही बाए, जौने कॉलोनी मिल जाए वही तय रात और दिन दौड़त हिन। ऐसे बड़कउओ है, ऐसे नहू है। का हो दखिनहा, बहरिया कैसे मुँह कइके कुछ गुदगुदात हऊ? कुछ कहियो का? अरे बड़की जिज्जी, तू ना, आखिर हम तोका का कह सकी थी, बड़ी बड़कवा है तू। नहीं, नहीं, कुछ कहबो ना करियो, का जाने रहू तू, और नहीं तो फट्टे जवाब पउबू। अब हमन के मोटका जिज्जी नहीं है, तो जौन मनई कहे, ऐसे सुन ले। देखो भैया बहिनी, बड़के जिज्जी जब से घर बनवाए हैं, इतना घमंड आई गया बा इनके अंदर कि हम का बताई। अब इहे जाए के हम बताई दी ना, जौन कॉलोनी के ताई दौड़त ही हैं कि भैया इनका पहले अंदर में हल्के घर देख लिया कितना बढ़िया बा, तो अब इनके सगरो पत्ता कटी जाए। लेकिन ये सोची थी कि चला कौन जरूरत बा ई सब हमें करई का। अब व्यवहार बना बा, व्यवहार में बट्टा नहीं लगावा चाहित है, लेकिन इनके देखत है। तू दखिनहा का बार बार हरियन मुहा कई के गुदगुदात हू हरदम में तू। अरे जौन कहे कोई हमसे साफ साफ कहा। कुछ ना कहत रहन बड़की जिज्जी, यह एक चीज सोचत रहन है, कैसे कही, कैसे कही। का सोचत रहू, जल्दी बतावा। अरे बड़की जिज्जी, एक ठी अगर गौनई सुनाई देतू तो मन एकदम गदगद हो जाते। बहुत दिन भइया ना सुनाए है वो। इहे तू कब से सोचती है, हाँ? जा पगला, आ एक बार कहे हुए तू तो का सुनाई त ना। चला सुनाई दी थे ना, हमन का हुआ है। हमरे वैसे भाइयों बहिनी सुन लई हैं, तोहूँ सुन लियबू, हमरो मन एकदम हरियराई जाए। हाँ, हाँ जीजी, हमरे मन के बात कहू तू। आ दखिनहा जानत हऊ, आजकल जौन है अब गर्मी भाई बढ़ी गए बाय, और रातिन तो इतना मसा काटत है। हम तो काव करी थी ना, पंखा चलाई लियब और उहे कंबलवा ओढ़ लियब और सोई जाब, ना मसई काटे, ना ठंडी लागे, ना गर्मी लागे। अब आजकल उहे दिन बाय। फुरे कहत हो जिज्जी, अबे जब किंचो हथवा गोड़वा खुला रहत है ना, आए के धई के छुअप लियत हिन मसवे। का जानी कहाँ हियरत रहत हिन, सूंघत रहत हिन। हाँ, जितना मनई खाए पी के खून बनावे, उतना मसे चिचुअर लई जात हिन। तो चला बहिनी, जौन है एक ठी नकटा गीत बाई ही गर्मी के महीना पे, चला हम उहे सुनाई थेन, तो भैया बहिनी, आप लोग भी जौन है हमार पूरा वीडियो देखा और गाना जौन है सुनावे जाइत हैं और चैनल पे हमरे अगर नवा होया तो सब्सक्राइब कर लिया और कमेंट करके जरूर बताया, ठीक है? और जे फरमाइश करे नाम लेके ओका हम नामो लियब और जौन फरमाइश गाना के करबा हम गानो गाउब है। तो अगर अपने आप का हाईलाइट करे के होए भैया, तो गाना के फरमाइश करे, कमेंट करे और लाइक किहा और चैनल पे सब्सक्राइब किहा और वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर किहा। चला तो हम शुरू करित हैं। काहे नहीं, काहे नहीं, हमार भैया बहिनी बहुत समझदार है, सब करिहैं। माथे से टपकई पसीना, गजब गरमी कई महीना। माथे से टपकई पसीना, गजब गरमी कई महीना। ससुर जी हमारे पंखा ले आए, ससुर जी हमारे पंखा ले आए, ससुर जी हमारे पंखा ले आए। सासू ने हराम किया जीना, गजब गरमी कई महीना। सासू ने हराम किया जीना, गजब गरमी कई महीना। जेठ जी हमारे कूलर ले आए, हाँ जेठ जी हमारे कूलर ले आए, जेठ जी हमारे कूलर ले आए। जेठनी अलग कई दीना, गजब गरमी कई महीना। जेठनी अलग कई दीना, गजब गरमी कई महीना। देवर जी हमारे बेनिया ले आए, देवर जी हमारे बेनिया ले आए, देवर जी हमारे बेनिया ले आए। देवरानी जी कलह कई दीना, गजब गरमी कई महीना। देवरानी जी कलह कई दीना, गजब गरमी कई महीना। सैया जी हमारे एसी ले आए, हाँ बलम जी हमारे एसी ले आए। सैया जी हमारे एसी ले आए। ननदी ने छोड़ा खाना पीना, गजब गरमी कई महीना। ननदी ने छोड़ा खाना पीना, गजब गरमी कई महीना। माथे से टपकई पसीना, गजब गरमी कई महीना। माथे से टपकई पसीना, गजब गरमी कई महीना। बड़की जिज्जी, बहुत नीक गवनई गाए रहे हो। हमार एकदम मन प्रसन्न होइ गया, एकदम जीव एकदम हरिराई गवा। अब बड़की जिज्जी चलते हैं अपने घरे, अब फिर बाद में मुलाकात होई। चली जौन है हमरो कुछ काम धाम पड़ा बा, कई लेई। अच्छा दखिना, हमें लागत है तू गवनई सुने आए रही हो। नहीं जिज्जी, बात नहीं ना, तहार बहुत मोहियो लागत रही और 2 दिन से मिली नहीं रहन, तो हम कहेन चली भेंट कर आई। हाँ ठीक है बहिनी, ऐसे चली आवा करा, जानत हो कि हम छुट्टी ना पाई जल्दी से, तू ही चली आवा करा। जिन ललका है ना, कई रोज से नहीं देखानी, का जनी कहाँ है। का जनी जिज्जी, हमहू ना देखेन उनका 2-3 रोज से तो। अच्छा जिज्जी, हम चलते हैं, राम राम। राम राम बहिनी।